अरे पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया। Hello, hello. Hello, आप लोग बैठ जाइए, आप लोग बैठ जाइए। Hello, hello. हाँ, बैठक में बढ़िया, क्या तुम कुर्सी चला गए हैं, कुछ बैठे हो? अरे, मैं तो सही, आप लोग बैठ करके कार्यक्रम का आनंद लीजिए। Hello, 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 hello. Hello, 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 hello. मोरे राम सवरिया, ए बोले जोगिया हो राम। हेलो मित्रों। गुरु के पद कमल, गंगा गौरी गणेश। बंदहु सुत शंकर सुमन, बंदहु भारत देश। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। भवम भवानी सहितम नमामि। भवम भवानी सहितम नमामि। अरे भैया, वाह, चार लाख बाई जी के वंदना से कार्यक्रम की शुरुआत होत है। वाह, कवि जी वंदना के भाव लिखत हैं मास्टर। ऐसे। वाह, वाह, वाह। बड़ा सुंदर भाव। हमारे हारमोनियम मास्टर भैया हारमोनियम के माध्यम से होते हैं। कवि जी लिखत हैं का, स्वर्गीय जनाब हैदर अली चचा बा के माई जी के एक लाइन वंदना गाए। और का गाए? भैया के अगवा काला ये सब देख दिए। भैया के अगवा काला कुछ सूझत ना हम काई का कसबा के सहारा माई का। भैया के अगवा लेकिन देखा, हमारे कवि लाल बहादुर यादव जी ने लिखा है अपनी माई को क्या, कैसे? कविता के बगिया शोभित है। कविता के बगिया शोभित है, माली बन करके आवा माली तोसे बाग सजावा। कविता के बगिया शोभित है। कविता के बगिया शोभित है, माली बन करके आवा माली तोसे बाग सजावा। कविता के बगिया शोभित है, माली बन करके आवा माली तोसे बाग सजावा। लेकिन भक्त माई से निवेदन करता है, कैसे? माई से अरदास करता है कि माई हमको कुछ आवत जात नहीं बा। कैसे? स्वर सरगम कुछ ना मालूम है, स्वर सरगम कुछ ना मालूम है, ना राग ताल का ज्ञान मुझे। भक्त कहे, स्वर सरगम कुछ ना मालूम है, ना राग ताल का ज्ञान मुझे। मैं मूरख अज्ञानी बिल्कुल माँ, भक्ति भाव पहचान मुझे। और नैया हमारी मझधार फंसी। नैया हमारी मझधार फंसी, पतवार से पार लगावा माली तोसे बाग सजावा माँ। नैया हमारी मझधार फंसी, पतवार से पार लगावा माली तोसे बाग सजावा। नैया हमारी मझधार फंसी, पतवार से पार लगावा माली तोसे बाग सजावा। और हमारे साथ में साथ संगत की संगत कर रहे हैं हमारे साज कर, इनके लिए माँ आपसे कहना है क्या? स्वर संगत में जो साथ मेरे, स्वर संगत में जो साथ मेरे माँ, एक ही तेरे सहारे। स्वर्गीत पंचमा। हे मेरे स्वर्गीत पंचमन भवमंडल में लहरावा माँ दीपों से लेकिन अंतिम लाइन में गुरु घराने का परिचय देते हुए बालक कहता है क्या? गुरुवर माधव माधव से गुरुवर माधव माधव से मिले जा, परम धाम में पा सकिए। कवि अलबिया तो गुरु माधव की भक्ति में विश्वास मिले। राजा माधव चरण परे। राजा माधव चरण परे, ममता के आंचल भाव अंदर हमारे तिलौनी ग्राम सभा के हमारे परम आदरणीय, परम सम्मानित प्रधान धर्मचंद यादव जी उपस्थित हैं। मैं अपने इस मंच के माध्यम से और अपने साथियों द्वारा प्रधान जी का स्वागत करते हैं, वंदन करते हैं, अभिनंदन करते हैं। भैया, बड़े सौभाग्य की बात है। आज भैया जी के यहाँ, हमारे मेला मालिक के यहाँ 7 दिन से भागवत चल रही थी। क्यों भैया, 7 दिन से भागवत चल रही थी। और बड़ा शुभ अवसर का दिन है, ऐसा दिन कभी कभी आता है। वाह, 7 दिन से भागवत चल रही थी, शायद पंडित जी नहीं बताए होंगे, 7 दिन के अंदर में, वाह, जगन्नाथ जी के भात माने, एकरे बारे में ना बताए होइहैं कि जगन्नाथपुरी धाम प्रसिद्ध कहाँ से हुआ। हाँ, हाँ। जगन्नाथपुरी धाम बना कैसे? तो मैं अपने लोकगीत के माध्यम से बताना चाहूंगा आप लोगों को कि जगन्नाथपुरी धाम की उत्पत्ति कहाँ से और कैसे हुई। वाह, आइए कैसे बात। तो जो भैया हमारे पीछे खड़े हैं, आप आकर बैठ जाइए। आखिर नेउतवा खाया है, बिना खाए जाबा ना ना। यही सभ्यता का परिचय होता है। अब उहे ने कहवावा कि अहिर केतनो पिंगल पढ़े तबो तीन गुण हीन। बड़ी पुरान कहावत बा। अहिर केतनो पिंगल पढ़े तबो तीन गुण हीन, केतनो पढ़ लिख लिए लेकिन कुछ बुद्धि न बुद्धि वाला काम कीजिए। और उठना बैठना बोलना लिहिन विधाता छीन। एका जब विधाता छीन ले है तो कहाँ से ज्ञान हो? ए भैया, तो आइए अपने लोकगीत के माध्यम से मैं बताना चाहूंगा, बहुत कम समय में गीत के लाइन में मास्टर कैसे बच गया। लाइन कवि जी तर्ज लिखे हैं आजकल के महंगाई पर। क्या? आइल महंगाई छाई, आइल महंगाई छाई, देश में तबाही मारे, लुटावा हो जीना, बैठक सवार मोरे, लुटावा हो जीना, बैठक सवार मोरे, लुटावा हो जीना, बैठक सवार। आई महंगाई छाई, आई महंगाई छाई, देश में तबाही मोरे, लुटावा हो लेकिन आप लोग एक ओरिजिनल लाइन पर गौर करें बेटा। कैसे? भिन्न भिन्न रूप हरि, भिन्न भिन्न रूप हरि, ले ले अवतार हो, बाजी ब्रजराज बनले, बांसुरिया तोहार हो, बाजी ब्रजराज बनले, बांसुरिया तोहार हो, बाजी ब्रजराज। भिन्न भिन्न रूप हरि, भिन्न भिन्न रूप हरि, ले ले अवतार हो, बाजी ब्रजराज बनले, बांसुरिया तोहार हो, बाजी ब्रजराज बनले, बांसुरिया तोहार हो, बाजी ब्रजराज बनले। ए भैया, जौने समय भगवान कन्हैया जी महाभारत के युद्ध समाप्त करके द्वारकापुरी आए, हाँ, कुछ समय बीता, अर्जुन को बुलाए के, भैया सुना, हाँ। ये तो अपने दिल की बात आपसे बतावा चाहते हैं। वाह। भगवान कन्हैया से अर्जुन महाराज कहे कि भैया का बात है बतावा। भगवान कन्हैया कहे, अर्जुन, ई बात केहू से बताया जिन, अपने दिल में रखे रहा। जब वक्त समय आएगा, हाँ, तब हमारी बात को याद करना। वाह। अर्जुन कहे कि भगवान बतावा। भगवान कन्हैया कहे, अर्जुन, जे आए बा ओके जाए के बा। किसी के समय बराबर नहीं रहा। वाह। तो एक दिन हमहू के जाए के पड़ी, ये हमका शरीरिया छोड़े के पड़ी। तो हमरे शरीरिया छोड़े के बाद हमरे शरीरिया के जलाया जिन, नदिया में वैसे प्रवाहित हो गया सोझ है। वाह। अर्जुन के आंख में आंसू आ गया। अर्जुन कहे, प्रभु आप क्या कह रहे हो? कहे, नहीं, मैं सही कह रहा हूँ अर्जुन, आप दुखित मत हो। अर्जुन कहे, ठीक है प्रभु। जब भगवान, कुछ समय बीता, भगवान का अंतिम समय आया, उस समय भगवान कन्हैया जी जमुना नदी के किनारे एक पाँव के ऊपर दूसरा पाँव रख करके बाबूजी विश्राम कर रहे थे। वही समय जरा नाम का बहेलिया निशाना बना लिया, शिकार करने निकला था और भगवान कन्हैया के तरुइया चमकत रही है। हाँ, तरुइया यह चमकत रहे। बहेलिया सोचे कि हिरन के आँख है, वहीं से निशाना बना लिया। हाँ, बाण छोड़ दिया। बाण जा करके भगवान कन्हैया के तारुए में चुभ गया बाबूजी। बहेलिया जब दौड़ते हुए आया तो देख रहा है तो भगवान कन्हैया को बाण लग गया है। भगवान से क्षमा मांगे रोए के, प्रभु हमसे गलती हो गई। भगवान ने कहा, नहीं बहेलिया, आपके हाथों द्वारा मुझे जाना था, इसलिए बाण सही जगह लगा है। वाह, कवि जी के लिखना है का? चले अपने धामा श्यामा, व्याधा मारे बाणवा। चले अपने धाम श्यामा, व्याधा मारे बाणवा। चले अपने धाम श्यामा, व्याधा मारे बाणवा। ए भैया, भगवान अपन शरीर छोड़े, अर्जुन महाराज को खबर गए कि भगवान कन्हैया शरीर छोड़ दिए। तो संकट के घड़ी में बराबर दिमाग नहीं काम करता है, और खास करके यह समय पर कौनो घटना घट जात है घर में, दिमाग नहीं काम करता। अर्जुन महाराज को खबर हुई, अर्जुन महाराज दौड़ते हुए आए और भगवान की बात को भूल गए। भगवान कन्हैया की लाश को ले जा करके जलाने लगे बाबूजी। भगवान के बतिया भुलाए गए अर्जुन। लसिया के ले जाए के जलावे लगे, लेकिन हुआ क्या? कैसे? जली चिता ठारा बिना जले नहीं तनावा। कितने दिन तक? 18। 18 दिन तक लसिया जलाए अर्जुन, लेकिन भगवान कन्हैया के लसिया जली नाहीं। यह सीनवा कलेजवा बचा रह गया। 18वें दिन अर्जुन को होश आया तो गजब होइ गया। भगवान तो हमका मना कहे रहे कि हमरे लसिया के जलाया न, नदिया में प्रवाहित कर दिया। ई तो हमसे बड़ी जबर गलती होइ गई। जौन हम जाए के नदिया में तो जाए के देख लिया। अर्जुन महाराज भगवान कन्हैया से क्षमा मांगे, प्रभु गलती हो गई, लेकिन जो बची हुई शरीर थी, बची हुई शरीर को दोबारा ले जाकर के नदिया में प्रवाहित कर रहे हैं। कैसे? कैसे? कइले प्रवाह अर्जुन नदिया मझार हो की। कइले प्रवाह अर्जुन नदिया मझार हो की। आज बीजराज बनले कासिया तोहार हो की। आज बीजराज बनले कासिया तोहार हो की। आज बीजराज ए भैया, भगवान कन्हैया के बची हुई लसिया के ले जाए के दोबारा नदिया में प्रवाहित किया। तो आप लोग गौर करेंगे, जो बची हुई लाश नदिया में जा रही है, वो कहाँ पहुंचा था? कहाँ? अरे, रात में उड़ीसा पहुंची जल के मझरिया। रात में उड़ीसा पहुंची जल के मझरिया। रात में उड़ीसा पहुंची जल के मझरिया। हेलो, ये हमारे छाया हुआ नाम गुड्डू यादव भैया, कमली टोला के पावन हेतु से 50 रुपए का पुरस्कार। हाँ, हाँ, ये भैया हमरे पार्टी गाना सुन रहे हैं, तो आपको सुनाएंगे जरूर भैया, लेकिन 5-10 मिनट का समय दे दें। इन लोग की हमारा समाप्त हो जाए, उसके बाद आप लोग नाच और पार्टी गाना दोनों सुनेंगे। ए भैया, भगवान कन्हैया की लाश बहते बहते उड़ीसा शहर पहुंच रही है। लेकिन आगे होत का बा? हर रात में उड़ीसा पहुंची जल के मझरिया। और वही समय उड़ीसा शहर के जो नदिया में मछुआरा जाल बहाए के मछरी मारत रहे, वो मछरी मारत रहे वही समय। वाह। यहाँ भगवान कन्हैया की लाश बहते जा रही है। हुआ क्या? हर जाल मछुआरा फेंके फंसी गए सरिया। जाल मछुआरा फेंके फंसी गए सरिया। जाल मछुआरा फेंके फंसी गए सरिया। भगवान कन्हैया के लाश वही जाल में फंस गई। मछुआरा तो बड़ा खुश बा, कौनो वजन जानवर फंसा मछरी बा, लेकिन वो तो बड़ा खुश बा। लेकिन जब नदिया से बाहर निकाले लागे जाल को, हाँ, ए भैया, जो ही जाल बहरे आवत बा, भगवान कन्हैया के ऐसन माया कि जैसे जैसे बाहर आवत है, वैसे वैसे लसिया में इतनी चमक पैदा हो जात है, इतनी लाइट पैदा हो जात है कि मछुआरा लोग तो निगाह फेल हो गए। ना तो कोनो मछली है, ना तो सोना चांदी है, तो आए कौन चीज कि जौन जाल में फंस गया। मछुआरा के दिमाग ना काम के है बाबू। तो उड़ीसा के राजा दौड़ के जाए के बताए उड़ीसा के राजा का कि "ए महाराज, वो ऐसा चीज जाल में फंस गया है, वो पहचान में नहीं आ रहा है, है क्या चीज?" वाह। उड़ीसा के राजा आई। का था कैसे? कैसे? अरे देखी देखी राजा से बतावै समाचार हो की। वाह, वाह। देखी देखी राजा से बतावै समाचार हो की। काजी बीजराज बनवे कासिया तोहार हो की। काजी बीजराज बनवे कासिया तोहार हो की। काजी बीजराज। के राजा आए बाबू, और उड़ीसा के राजा का भी दिमाग नहीं काम किया कि है क्या चीज। उड़ीसा के राजा नहीं पहचान पाए। भगवान अंतर्यामी आपन धराई ना देत हैं। ए भैया, उड़ीसा के राजा नहीं पहचान पाए, तब वही ऐलान किए। का ऐलान किए? ऐसे। अरे आधा राज लेवे देवे कोई पहचान हो, आधा राज लेवे देवे कोई पहचान हो, आधा राज लेवे देवे कोई पहचान हो। ऐलान कर दिए कि जो पहचान करके बता देगा, मैं उसे उड़ीसा का आधा राज दे दूंगा। ए भैया, वही गांव का रहे वाला जग्गू अहिर, एकदम मूर्ख लंठ गंवार आदमी है। जेका मूर्ख गंवार लंठ समझा जात है। जग्गू अहिर। कान्हे पे लाठी धरे, मूड़े मुरेठा बांधे गमछा, तहमत पहिरे पहुंच के, किस बात यह हो सब हो, बहुत इकट्ठा बा। कहना बा। हेलो, रामचंद्र यादव, लड़की पीला की धरती से 51 रुपये सम्मान भैया को हार्दिक नमस्कार है। जादू भगत भी पहुंचे सुन के लाभ। जादू भगत भी पहुंचे सुन के लाभ। जादू भगत भी पहुंचे सुन के लाभ। आज हमारे परम आदरणीय परम सम्मानित प्रधान प्रेमचंद्र यादव जी भैया, ये तिलोरी ग्राम सभा राजा रामपुरवा के पावन धरती से 200 रुपये का सम्मान है। और भैया की प्रधानी ऐसे ना करे, बहुत अच्छा काम कर रहे हैं, अपने प्रधानी में बहुत काम करा दिए। बहुत अच्छा अच्छा काम करने का काम भैया हमारे, बहुत बहुत धन्यवाद देते हैं अपने मंच के माध्यम से। लेकिन कह रहे हैं, जग्गू महाराज पहुंचे, कहने भैया, सबही बगलिया तो ई राजा साहब ऐलान के हैं, आधा राज देवे। किस बात या सबही पहचान ना पावत है। जग्गू महाराज पहुंच गए, देखे तो उड़ीसा के राजा से कहे, हे महाराज, अरे मैं पहचान करके बता दूंगा कि है क्या चीज। वाह! उड़ीसा के राजा अचंभित हो गए। लंठ गंवार के कहूँ गिनती मनई बात कम कर विश्वास। तो कहे, आज फालतू बोलत हमें लागत वैसे। कहे कि देखा बात बन जा, रात भर के समय का सवेरे होत होत बता दे। लेकिन एक काम करो कि हमारे चारों तरफ पर्दा लगवा दो, कोई देख न पाए, तब तो हम सवेरे बता सकी था। हाँ, हाँ। उड़ीसा के राजा लोग, प्रजा लोग विश्वास नहीं किए, लेकिन एक बात पर पर्दा लगवा दिए। हाँ, हाँ। कहना बा कैसे? ऐसे। अरे पर्दा लगा के करे हरि के पुकार होती। बाबा! पर्दा लगा के करे हरि के पुकार होती। आज बीच रात बजे बंसिया तोहार होगी, आज बीच रात बजे बंसिया तोहार होगी, आज बीच रात। बंसिया तोहार होगी, आज बीच रात बजे बंसिया तोहार होगी, आज बीच रात बजे बंसिया तोहार होगी, आज बीच रात बजे। ए भैया, पर्दा लग गया, पर्दा लग गया। जग्गू महाराज भगवान कन्हैया के रसिया लइके है, वही पर्दा के भीतर बैठ गए। और भगवान के नाम का जाप करने लगे, भगवान के नाम लेने लगे। और यह कहा है कि जे केहुआ के दर्शन द्या, जे केहुआ के दर्शन द्या। भगवान के नाम लेते लेते रात में 12 बज गई। जब 12 बजी रात को तो आवाज आई। हाँ, आवाज आई है जग्गू, अरे मैं नाथ हूँ। जग्गू महाराज के, नाथ में आप कौन नाथ है? नाथ बहुत है। जब तक प्रत्यक्ष दर्शन न देबा तब तक हम जानब ना कि कौन नाथ। लंठ तो लंठ है, कहे प्रत्यक्ष दर्शन द्या। भगवान कन्हैया कहे बा, ठीक है, मैं आपको दर्शन दे रहा हूँ, लेकिन दर्शन देता कैसे? ऐसे। अरे प्रगट मुरारी काऊ सुभद्रा के साथ हो, प्रगट मुरारी काऊ सुभद्रा के साथ हो, प्रगट मुरारी। भगवान के भैया, हाँ। सुभद्रा, वाह। काऊ, हाँ। तीनों लोग जग्गू महाराज के दर्शन देहे। वाह। जग्गू है तो तीनों लोग दर्शन देहे। हाँ। जग्गू कहे, प्रभु, हाँ। आज मैं धन्य हो गया आपका दर्शन पाके। वाह। भगवान कन्हैया कहे, जग्गू, तोरे अंदर सच्ची भक्ति बा। हाँ। देखो, भक्ति सच्ची होए के चाही, लगन सच्ची होए के चाही। कहे सच्ची भक्ति बा, यही दर्शन पाए गए, नहीं उड़ीसा के राजो पाए सकत रहे। वाह। हाँ? हाँ। बहुत आदमी थे। वाह। कोई दर्शन नहीं पाया। आपकी निर्मल काया है, यह लिए आप दर्शन पा गए। आप हमसे एक वरदान कोई मांग सकते हो। वाह। जग्गू महाराज कहे, प्रभु, हाँ। हमका धन दौलत सोना चांदी ना चाहिए, खाली एक काम कर दिया महाराज। वाह। कि आपके नौना के सथवा हमरो नौना जुड़ा रहे। ओहो हो हो। भगवान कन्हैया कहे, जग्गू बड़ा चालाक है। भगवान कन्हैया कहे, जाओ जग्गू, आपकी अगर यही अभिलाषा है, हाँ, हाँ। तो पहले भक्त का नाम आएगा, उसके बाद भगवान का नाम आएगा। वाह। तब से दोनों जने के नौना जुड़ा है। हाँ। कैसे? कैसे? अरे प्रगट मुरारी काऊ सुभद्रा के साथ। आगे जग्गू पीछे नाथा भाई जगन्नाथ हो। तभी से दोनों लोग का नाम जुड़ गया। हाँ। अरे बार बार राजा करे हरि का दीदार होगी, बाजी बृजराज बन में बसिया तुहार होगी, बाजी बृजराज, बसिया तुहार होगी, बाजी बृजराज बन में बसिया तुहार होगी। अरे जिया, जिया, क्या बात है। ए भैया, जग्गू महाराज सुबह हुआ जाए के उड़ीसा के राजा से बताए, तो देखा लंठ आदमी का विश्वास बात को करत ना भैया। वाह, वाह। उड़ीसा के राजा के विश्वास नहीं बा तो है जग्गू है, देखा जाए। अरे। जग्गू झूठ बोलत है। वाह। उड़ीसा के राजा को रात में भगवान कन्हैया सपना दिखाए। हाँ, हाँ। भगवान कन्हैया सपना दिखाए कि मेरा मंदिर बनवा दीजिए। उड़ीसा के राजा को बेचैन हो गई मंदिर बनवाने के लिए। और उड़ीसा के राजा उठे, मंदिर बनवाना शुरू कर दिए बाबू। तो जहाँ मंदिर बनवा रहे थे, वहाँ पर समुद्र के लहर आवे, मंदिर ढह जाए। समुद्र के लहर आवे, मंदिर ढह जाए, मंदिर बन नहीं पावत था। वही समैया पर कबीरदास के खबर हुई। कबीरदास के पास गए, कहे, महाराज, मंदिर बन नहीं पावत बा कन्हैया जी का। कबीरदास जी वह छड़ी उठाए और चल पड़े, कहे, चला देखी मंदिर कैसे नहीं बनत। और जिधर से लहर आवत रही, वही अगवा जाए के आपन वह कुबरिया गाड़ दे। कहे ना बावे, लहर देखी तो मंदिर बनवावा। ए भैया, लहर रुक गई, मंदिर बनना शुरू हो गया, मंदिर बन के तैयार हो गया। जब मंदिर बन गया, तो फिर दोबारा उड़ीसा के राजा को सपना दिखाए कि मंदिर बनवा दिया तो मूर्तियां के बनवाई। वह समय पर मूर्ति बनाए वाला केउ ना रहा। वाह। फिर कबीरदास को खबर हुई कि महाराज, मंदिर के मूर्ति बनावे खातिर केउ तैयार ना होत बा। हाँ, हाँ। कबीरदास जी कहे कि चला ठीक है, हाँ, हाँ। केउ न केउ मिले जरूर। वाह। आप चलिए, कोई न कोई मिल जाएगा। हाँ, हाँ। और अभी आ रहा है। उनका भेज देहे, कबीरदास जी तुरंत विश्वकर्मा रूप धारण कर लिए। वाह। विश्वकर्मा भगवान के रूप धारण करके मंदिर बनाया, मूर्ति बनाए पहुंच गए। वाह। कहे मंदिर में पर्दा लगा दो, जब तक मूर्ति बनकर तैयार नहीं हो जाएगी तब तक कोई देखेगा नहीं। ए भैया, विश्वकर्मा के रूप में भगवान, विश्वकर्मा भगवान के रूप में कबीरदास जी मंदिर बना रहे हैं, वो काठे का। हाँ, हाँ, मूर्ति, काठे की मूर्ति बनावत है। पर्दा लगा बा, कुछ समय बीत गया तो जौन बहरवा रहे मनई सोचे लगा कि यार इतने समय होइ गए, हाँ। मंदिर मा हला है, पता नहीं मूर्तिया नीक बनावत है कि बेकार बनावत है। ये बनौते नहीं ना। ये बनौते नहीं, बैठे बाटे। हाँ। लावा पर्दवा हटाए के देखी तब। ए भैया, हाँ। जैसे पर्दवा हटाए तैसे कबीर दास का हाथ रुक गया। जौन काठे के मूर्ति बनाए रहे, खाली चेहरवे बनाए पाए रहे। वाह। विश्वकर्मा जी, हाँ। चेहरा ही बनाए थे, उसी पे हाथ रुक गया बाबूजी। बाबा। और जौन काठे की मूर्ति रही, वो पत्थर हो गई। ओहो। काठे की मूर्ति पत्थर हो गई। हाँ। विश्वकर्मा जी उसके चल दिए, कहें, बस मैंने मना किया था। अब जो भी हमारे सज्जन, जो भी हमारे भाई जगन्नाथपुरी धाम गए होंगे, तो आज भी भगवान कन्हैया का खाली चेहरा बना हुआ है। वाह। हाथ भुजा पैर नहीं बन पाए बा। यही रीजन है उसका। हाँ। ए भैया। हाँ, हाँ। भगवान काठे की मूर्ति पत्थर हो गई। हाँ। तभी से धीरे धीरे धाम की प्रसिद्धि शुरू हो गई। हाँ। आप लोग जानते हैं कैसे? अरे बन गइले पत्थर सारी दुनिया के प्यारा। बन गइले पत्थर सारी दुनिया के प्यारा। बन गइले पत्थर सारी दुनिया के प्यारा। ए भैया, हेलो, जैसे जग्गू जगन्नाथ, अरे, जैसे जग्गू जगन्नाथ, वैसे विश्व विश्वनाथ, वैसे बैजू बैजनाथ, वैसे शोभू शोभनाथ। कहाँ सो रहे हो आप लोग? चारों धाम होइ गए। चारों धाम तोहरे बा। अभी जागिए, अपना इतिहास पढ़िए, अभी सवेरा है। वाह। कहना है, दुनिया में तीने भाग माना गवा। वाह। कवन कवन जानत है? कवन कवन? जगन्नाथपुरी के भाग। वाह। पिंडा के भाग। ए, मेहरारू के भाग। ये मेहरारू के भाग सबसे बड़ा भाग था। सबसे बड़ा भाग मेहरारू। अच्छा भैया, के के हाथ उठाए कि सबसे बड़ा मेहरारू भाग था, चारों धाम से बड़ा? बहुत बाबा। यार, सब ही नीचे हाथ ये भी चाहे। हाँ? के के उठाएगा? के के? अच्छा, मेहरारू भाग सबसे बड़ा। बढ़िया नहीं रहा, हाथ उठाओ, गिनती के लेके चले हैं। या भैया। के? या हमरो। या यही पाँच जने उठाए फिर जाता है। या हम लोग उठाए यार। अच्छा, तू उठाए? तूने उठा दिया। अच्छा, कैसे भैया साबित करके देखावा, कैसे मेहरारू भाग बड़ा बा? बता दी। हाँ। अगर ई भात नहीं फरचुआए हो ना, हाँ। मेहरारू वाला, अच्छा। तो कौनो भात न खाए पबो। ओहो, सही है भैया। बात बहुत इसका खाना है बात। ई तो कहा हियाँ सबही तोहरे बारे में जान तो नहीं, नहीं तो गवई न पहुँचो बोला। अब तो है हो रहा। ना केवल बनौबे भे ना। बनौबे न करियो। अब हम कब्बे से लेके बताए नहीं क्या है, 9 बजे बात की लायक है। ए, हमार बहुत पहले हो गया भैया। सही बात है, ये तो बात तो दस्तखत बा। मेहरारू ले आवा, हाँ। आप हाथ न दिया। वाह। अब ओकरे बाद चारों धाम गया बनारस कुल कई डारा। वाह। अब आई के भंडारा थाम दे, तो बिरादरी तोहरे दुआरे ले जाई। हाँ। सही है ना है? पिछवाड़े कहीं जाए चलावे। अरे समाज में आप न्योता नहीं पाओगे। वाह। बाइकाट। बिरादरी के बीच में बैठ जाबा तो चौधरी लोग हथवा पकड़ के उठाए दे। हाँ, हाँ, हाँ। ई छुटेलवा कहाँ के बैठा बा? हाँ, हाँ। मेहरारू लावा भाता न दे। और का? वो अपन मेहरारू लावा। तोर का दूसरे के लोगो? अरे बहुत देर साथे जा दी भाई, आने वाले भैया, चला चलते फिर जा। तो भैया तोहरी बात न सकता। आइए कहना है। कैसे? अरे बन गइले पत्थर सारी दुनिया के प्यारा। माधव पद पूज दुनिया देती भंडारा। माधव पद पूज दुनिया देती भंडारा। माधव पद पूज दुनिया देती भंडारा। राधा माधव राम गुरु। चरण बलिहार हो की। राणा माधोराम गुरु चरण बलिहार हो की। काजी ब्रजराज बनवे कासिया तुहार हो की। काजी ब्रजराज बनवे कासिया तुहार हो की। काजी तो आप लोग जगन्नाथपुरी धाम के विषय में एक लोग तेजी के साथ जयकारा लगाएंगे। आप लोगों का धाम है। बोले जगन्नाथपुरी धाम की, जगन्नाथपुरी धाम की, जगन्नाथपुरी धाम की। पढ़ो, अपना इतिहास नॉलेज करो, बहुत आगे जाओगे, पाखंड से आप लोग दूर हो जाओगे। बहुत बहुत धन्यवाद। आगे आप लोग नाच और गाने का दोनों का आनंद साथ साथ मिले। यार हमरे भैया, अरे हाँ, हाँ, वो देख लो दाढ़ी वाले के पहचान थे वो। हमें अच्छी तरह चीन्हा था हमका। जानता है ना, कथक दीवाना है। जानता है। समाजवादी झंडा वाले हो। समाजवादी। अरे वही हम समझ बा। लेकिन भैया, अरे फरमाइश के दे, चाहे जहाँ रहते हैं। तो कुछ ज्यादा है भैया हमरे। हाँ। अरे, न चाहबो करो, चाहबो। अरे भाई। तो आप लोग दोनों का आनंद लीजिए, बहुत बहुत धन्यवाद है। Hello, hello. Hello, hello. इधर जब तक हमरे गुरुजी आगे काम में चलिए, तब तक एक आध दो गीत नहीं सुनिए। थोड़े देर के आगे काम फोन निपटा हो जाता है। अरे नहीं, थोड़ा पहले ले, थोड़ा मजा आवे। अच्छा, अच्छा। माँ अम्बे तेरी शरण, करता भक्त पुकार। माता दिल होता बड़ा, ममता का भंडार। हे कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगे। ते सदा वसंतम हृदयारविंदे। भवम भवानी सहितम नमामि। हे भवम भवानी सहितम नमामि। आइए, फिर से भजन हो जाए। आज अब मेरी माई। बेटा के कहत बा जानता है? ए हो। भगवान श्री कृष्ण। किसे, किसे? अपने माई से। अम्मा से, हाँ। एक समय के बात रहे। वाह। भगवान श्री कृष्ण और राधिका जी। हाँ। भगवान श्री कृष्ण तो एकदम हमरे जैसे रहे। हाँ। और तीनों जने की जोड़ी एकदम बढ़िया बैठत रही। वाह। छोटे छोटे दोनों जने रहे। हाँ। जोड़ी बैठत रही। बैठत रही, लेकिन एक दिन काम गड़बड़ाई हुआ। हाँ, हाँ। तीनों जने साथे खेलत रहे। हाँ, हाँ। और कन्हैया जी के बंसी राधिका जी चुरा के लेके भाग गई। हाँ, अरे राम राम। तो कन्हैया जी छोट भर के राधे भोले हाँ, हाँ, हाँ। अपने माई से रो रो बतावत है का। अरे वो बहुत पुरान रही। के? वो नहीं। राधिका। पुरान चट्टिन रही हुई। ये अपना कहना मार दे रहे। हमरे दादा बतावत रहे। और का हम जानी देखो। इनके समौरी रही ना वही। हाँ, इनका सुबेरे बासी उठा लेती रहे, खा ले रहे हैं। हाँ, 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 वही। खाए ना पाए रहे बेचारे, काय करे। वाह। नाचिया गो मेरी माई, मुरली मेरी राधा चुराई। मुरली मेरी राधा चुराई। मुरली मेरी राधा चुराई। राधा चुराई है, राधा चुराई। राधा चुराई है, राधा चुराई। राधा चुराई है, राधा चुराई। मेरी राधा चुराई। राधा मेरी माई, मुरली मेरी राधा चुराई। राधा मेरी माई, मुरली मेरी राधा चुराई। अरे जिया लाल। जिया, जिया। अम्मा सुना, कन्हैया जी का संभव होता। का हो? बाँस की बंसी पे जाने दे बेटा, बाँस की बंसी पे जाने दे बेटा है, बाँस की बंसी पे जाने दे बेटा है। बाँस की बंसी पे जाने दे बेटा, बाँस की बंसी पे जाने दे बेटा, बाँस की बंसी पे जाने दे बेटा। बात सुना भाई। कहा कि है, बाँस की बंसी जाए दिया। चला, अभी तक सोने वाली दिवाई दी। तो कन्हैया जी कहा होता, बाँस की बंसी में प्राण बसत है, बाँस की बंसी में प्राण बसत है। जय हो। प्राण बसत है। सोनवा गढ़ाई। जौन चीज में बचपन से मन लाग जाते, ओमा आदत ना छूटे। और का, और का? का करबै सोनवा गढ़ाई, मुरली मेरी राधा चुराई। राधा चुराई है, राधा चुराई, राधा चुराई है, राधा चुराई, राधा चुराई हो, राधा चुराई। इधर अनिल यादव गुरौली की पार्टी से 20 रुपए सम्मानित। अरे अब ना जब मोरी माई, अरे अब ना जब मोरी माई, मुरलिया राधा चुराई। अब ना जब मोरी माई, मुरलिया राधा चुराई। अब ना जब मोरी माई, मुरलिया राधा। यही में आगे और हमारे भैया राम मनोहर यादव, ग्राम अगरगा कोठरिया की धरती से 51 रुपये सम्मान है। भैया को हाथ नमस्कार है। और विजय यादव बारह खाली 51 रुपये सम्मान, हाथ नमस्कार बा। अब एक समय के बाद और बा, एक लाइन के गीत और बा। ये भैया, सपा के फरमाइश बा, दो लाइन सुनाई दी, बहुत परेशान है। सपा वाला गाना सुना दे बेटा। इधर समाजवादी गीत के फरमाइश बा। वाह, वाह, इहे बा। समाजवादी गीत के लाइन हमरे मास्टर जी लिखले। ये जनता देश के। मोदी जी से, यानी जितना नेता प्रधानमंत्री सबसे कहा था का? जैसन राज चलौलस सत्ता, जैसन राज चलौलस सत्ता, अब परदेस ना होई। जैसन राज चलौलस सत्ता, अब परदेस ना होई। जैसन राज चलौलस सत्ता, अब परदेस ना होई। नेता केतनो केहू बनी, लेकिन देश ना हो। नेता केहू केतनो बनी, मगर देश ना हो। नेता केहू केतनो बनी, मगर जय समाजवाद। अरे जिया, जिया, जिया। सादा जीवन उच्च विचारे, सादा जीवन उच्च विचारे, इसमें कुछ तो विशेष है। इसमें कुछ तो विशेष है, इसमें कुछ तो विशेष है। हिमांशु यादव, ताराखानी, 50 रुपया सम्मान। जनता अखिलेश यादव के जीवन बतावत है कि अखिलेश यादव के रहन सहन कैसे बा। सादा जीवन उच्च विचार है, सादा जीवन उच्च विचार है, इसमें कुछ तो विशेष है, इसमें कुछ तो विशेष है, इसमें कुछ तो विशेष है। बात अपने अटके रहे, बात अपने अटके रहे, राशि जिनका मेष है, राशि जिनका मेष है, राशि जिनका मेष है। कन्हैया नाथ नारायण जैसन हो। कन्हैया नाथ नारायण जैसन परदेस ना होई। कन्हैया केतनो केहू करी नहीं परदेस ना होई। कन्हैया केहू केतनो करी नहीं परदेस ना होई। कन्हैया केहू केतनो करी नहीं परदेस ना होई। अरे जिया, जिया। अरे कालीपुर हजरी। गुजराती यादव 1250 रुपया। जंगल राम। अरे जिया, जिया। फिर आइए वही लाइन पे। सड़क बना के पैसा खाएंगे, सड़क बना के पैसा खाएंगे, दुनिया को दिखला दिखले, दुनिया को दिखला दिखले, दुनिया को दिखला दिखले। खत्म बीमार यूपी के अंदर, खत्म बीमार यूपी के अंदर, खड़ा होके दौड़ा हमें, खड़ा होके दौड़ा हमें, खड़ा होके दौड़ा हमें। ऐसा समाजवादी। आजादी दिहले, ऐसन समाजवादी दिहले कि कलेश ना होई, चाहे लाख कनो केहू करी अखिलेश ना होई। हेलो, हेलो, डॉक्टर लोकेश यादव, ये 50 रुपये सम्मान है। नमस्कार है। दिन ब दिन बाढ़ल जाता, दिन ब दिन बाढ़ल जाता, दुनिया में महंगाई हो, दुनिया में महंगाई हो, दुनिया में महंगाई हो। लोगवा काहे न फिर चुनाव में, लोगवा काहे न फिर चुनाव में, समाजवादी आई हो, समाजवादी आई हो, समाजवादी आई हो। घर में बरसे लंबी और लेट ना होई। घर में बरसे लंबी और लेट ना होई। Hello, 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 hello. हाँ भैया, एक गुड्डी यादव तोहरा की धरती से 20 रुपये सम्मान है। ए मास्टर, तनी जी चलते हैं बिरहा लोकगीत की तरफ। अच्छा। फरमाइश बात की आल्हा उदल में कहानी सुना रहा। हाँ, अच्छा, ठीक है। हाँ भैया, तो आप सबको लेकर चल रहे हैं नारेगढ़। नारेगढ़ की लड़ाई किताब के बदला। कहना है मास्टर। कैसे? हर सुमिरन करूं भगवती जोला, निर्मल करा दास के चोला, आके मेरे जुबां पे बोला। खोला ज्ञान पिटारी बात आस। हर बात आस तुहार शारदा करा दास पे दया है। बात आस तुहार शारदा करा दास पे दया है। ओ जगमाता जगदम्बा अपरंपार तुम्हारी माया है। ओ बड़े बड़े असुरन का मारे के पार ना पाया है। और चौरी बन गई गाँव गाँव मायो झंडा लहराया है। और सारी दुनिया तोहका पूजे माला फूल चढ़ाया है। सारी दुनिया तोहका पूजे माला फूल चढ़ाया है। ये तोहरे प्यारे माता आपन झोली फैलाया है। केहू कामना पूरी खाली हाथ लौट ना आया है। और जितने निर्धन का महारानी गद्दी पे बैठाया है। और जितने ऊपर कोटि बहु राजा से रंक बनाया है। और तीन लोक 14 भवन मा जो तुमसे टकराया है। भारत मा मार गिरायो नाही दे है। महिषासुर का भागल सब देवतन को दाया है। और चारी ओरिया भाग भाग के आपन जान बचाया है। और अंत समय सब मिल के मैया जब देवता दोहराया है। और धरि रूप विकराल काल के तुम्हें डराया है। और दफन किए महिषासुर के सुर किए सुमन बरसाया है। हेलो, और हमारे भैया राम जी यादव, ग्राम पोखरिया के धरती से 51 रुपये सम्मान है। और हमारे भैया जगजीवन यादव पोखरिया की धरती से 51 रुपये सम्मान भैया के हाथ में नमस्कार है। ए मास्टर, लेकिन कहना क्या बा? ओ दफन की महिषासुर के सर किए सुमन बरसाया है। तीन लोक 14 भवन माझे तुमसे जग आया है। बलधाम इतना मार गिराई नाई देर लगाया है। महिषासुर था महाबली सब देवतन को डराया है। दफन की महिषासुर के सर किए सुमन बरसाया है। अब बालक नादान तुम्हारे चरणों में सिर नवाया है। वास करा महारानी करी करी बैठाया है। सहारे मात शारदा हाथे कलम उठाया है। मारे गढ़ पे लिखी लड़ाई सरस्वती बरसाया है। जैसे बधई गलबा के बदला जाए चुकाया है। वही हाल सब सुना सज्जन राज समय बहाया है। राम धीरज यादव कहते दंगल मा गाए सुनाया है। हरिलाल चौरसिया, ये 10 रुपये सम्मान है। और गाय सुनाया दंगल मा आगे केसरी बड़े लड़ैया लाल हाय दल के का जाने संसारा। और सिरसा में मरखान वीर थे बड़े लड़ैया हथियारा। और चंदियले का नाम अमर कई थे के सारा। और शुरू कहानी करो सज्जना बैठा सुबही तुम्हारा। शुरू कहानी करो सज्जना बैठा सुबही तुम्हारा। एक समय आल्हा उदल लड़का जल्दी नारा। जंगल में पहुंचे शिकार ही लैला के चांद वाला। इधर दुर्गेश यादव, सपना यादव, गढ़वा के निवासी भैया तरफ से 20 रुपए का मान। ओ जंगल में पहुंचे शिकार ही रही लागे जायु आया। नहीं मिला शिकार बिना बीता एकदम भार अंधियारा। नहीं मिला शिकार बिना बीता एकदम भार अंधियारा। श्री पूजन तुलापुर की माटी से ये 50 रुपए सम्मान। और दरिया ला कहते हैं, उधर में नहात रहेंगे तारा। बाबा चली घरे दरिया आई का तारा। ओ नाही मिला शिकार बिना बीता एकदम भार अंधियारा। नाही मिला शिकार बिना बीता एकदम भार अंधियारा। शिव कुमार यादव अठोरा, 50 रुपया सम्मान। और उदल कहते हो भैया तुम कहना मानो हमारा। और अपना चला न हो बाबा पर सब दिया खाता हमारा। और बिना शिकार ले ना लो चाहे दीपे हमारा। बहुत डराया था समझाए ना मानो हमारा। राम धीरज कह लाला वापस आए गई के लाचारा। हेलो, शिव प्रकाश यादव, ये नंदा सुखनपुरवा की धरती से 20 रुपये सम्मान है। वाह भैया। ए मास्टर, इधर देखा, ये महोबा नगर दरबार सजा है बाबूजी। वाह। और राजा चंदेले अपने दरबार में बैठे थे। उसी समय आल्हा और उदल शिकार खेलने की आज्ञा मांग रहे हैं। वाह। तो राजा चंदेले ने कहा, जाओ बेटा, हम तुम्हें आज्ञा दे रहा हूँ, मगर शाम होने के पहले घर वापस चले आना। हाँ, हाँ। लेकिन एक बात और ध्यान में रखना, वाह। अगर शिकार खेले जाया तो पूरब जाया, पश्चिम जाया, उत्तर जाया। हाँ। मगर दक्षिण दिशा में से काहे खोले? आल्हा उदल चल दिए, सारा दिन भ्रमण किया, शाम हो गई मगर शिकार नहीं मिला। तो आल्हा अपने छोटे भाई उदल से कह रहे हैं बाबू जी। क्या कहते हैं? अरे चलो भैया उदल महोबा नगरी। चलो भैया उदल महोबा नगरी। चलो भैया उदल महोबा नगरी। अरे चलो भैया उदल महोबा नगरी, अरे आएंगे तो फिर होके फसल। अरे आएंगे कल फिर, अरे होके फसल, अरे नहीं जाएंगे हम महोबा नगरी। ये आल्हा अपने छोटे भाई को समझा रहे हैं कि भैया, कल सुबह फिर आना होगा, जब शिकार नहीं मिला तो घर वापस लौट चलते हैं। मगर उदल नहीं माने। उदल ने कहा, मेरे भैया, आप जाइए महोबा नगर, सारा कारोबार देखिए, हमारा क्षत्रिय धर्म है। जब तक हम शिकार नहीं लेंगे, तब तक वापस घर ना आए, चाहे एक घंटा में एक बरस क्यों न बीत जाए। आल्हा लाचार होके बाबूजी घर को वापस चले आते हैं, तो हमारे कवि जी को लिखना पड़ा। अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। अरे वाह हरी उदल राजकुमार, अरे होइके घोड़े पर सवार, हियरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, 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 हियरे जंगल मा शिकार। यही आल्हा महोबा को वापस चले आते हैं। उदल जंगल में अकेल पड़ गया। तो सोचता है कि हमारे पिताजी हमका रोके हैं कि दक्षिण दिशा में शिकार खेले न जाया। एके कौनो कारण बा। आज एके कारण हम पता लगाए के है। उदल बाबू भी चल दिए दक्षिण दिशा में। और जब दक्षिण दिशा में पहुंचते कहाँ है? अरे आखिर जब शिकार ना पाए, अरे हरी वारी हियरे भाई, माहिर के बगिया मा आई, गजगोरिया ना, माहिर के बगिया मा अब जी उदल वहीं पहुंच गए माही मामा के बगीचा में। तो बगीचा में देखते हैं एक बहुत सुंदर सा हिरन घूम रहा है। और क्या उसकी चालें हैं बाबूजी, और क्या उसकी आंखें हैं। हरिलाल चौरसिया, गढ़वा की धरती से 10 रुपए सम्मान। ए मास्टर, हिरना को देख के उदल लालायित हो उठे। तो उदल के रहाइश नहीं होता। क्या करते बाबूजी? कैसे? अरे माही ले रहे हिरन ताले। अरे इतनी सुंदर उसकी चाले, वहाँ पे गए उदल मतवाले, कौनो बेरिया ना, वहाँ पे गए उदल मतवाले। नगरिया ना, ये हमारे बिरहा गायक इसी ग्राम सभा के। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। बहुत बहुत अच्छे गायक आदरणीय हमारे चाचा रामचंद्र यादव जी, ये 11 रुपए का पुरस्कार है, बहुत धन्यवाद है, आशीर्वाद करना का भैया। ये सभई आइग लगल लागा है, पता नहीं का करैया है। ए बक्सर, लेकिन कहना बा, अरे गोली एक बे सिंह मारा, और धरती गिरा हिरन बेचारा, दौड़े बगिया के रखवारा, कई गो हरियाणा, दौड़े बगिया के रखवारा, कई गो हरियाणा, दौड़े बगिया के रखवारा, कई गो हरियाणा, दौड़े बगिया के रखवारा। तो बाबू जी हिरना पे गोली चला दिया। तो हिरना धराशायी हो गया। बगीचा के जितना रखवार रहे, वो सब गुहार लगाते दौड़े बाबू। हाँ, गुहार लागी। अरे, ये हमारे भैया कगली गुड्डू यादव भैया, ये 2000 पैसा दे दिए भाई। बस, बस हो। और हमारे भैया रामचंद्र यादव, इनकी तरफ से ये 20 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। ये मुलायम यादव भैया पनिया जगमोहन के वजह से 100 रुपए का सम्मान, बहुत नमस्कार, हार्दिक नमस्कार है। उनके खेतवा लिखवा लेबे बा। आपन तो इधर ढेर बस हो। यह कई मनई के विचार बा भैया। नेतागिरी समाजवादी। चला जाए। ये मान के चलिए, चैलेंज है। ये हमारी जनता का एक चैलेंज सुन लीजिए। हाँ, वो है ना? वाह रे भैया, पक्का समाजवादी है। आइए, कहना है कैसे? कैसे? अरे चाहे कितना तू कर लो जुगाड़ बाबा जी, ए बाबा, अब की 27 में तुमको पता चल जाएगा। लेकिन एक बात और बा। हाँ। खाली अहिर बिरादरी। बा। समाज में हम घूमत है, जहाँ जाके खाली अहिर बिरादरी। हाँ, हाँ। चैलेंज देते लोग तो पीठ के पीछे दूसर के दूसर बात बोलत है। बा। सही बात है। तेरे ज्यादा गुमान घमंड न करा अपने आप पर। अकेले कुछ न कह पाबा। बा। ये समाज है, कार्यक्रम है, मैं आपका फरमाइश पूरा करूंगा, लेकिन आप पूरे जवान अपने जिला जवान मतलब गांव देश को सवाचिए। बा। तबे काम चले। हाँ। बिरादरी। बा। मैंने कहा था कैसे? अरे चाहे कितना तुम कर लो जुगाड़ बाबा जी, अरे तुमको वापस करेंगे। बाबा जी अगर बनारस से अयोध्या में आएंगे तो तुमका फिर बनारस जाए पड़े। अगर हमरे अयोध्या की जनता चाहे ले तब। कैसे? चाहे कितना तू कर लो जुगाड़ बाबा जी, तुमको वापस करेंगे, तुमको वापस करेंगे तेरे साथ बाबा जी, तुमको वापस करेंगे। बाबा जी, तुमको वापस करेंगे, तेरे साथ बाबा जी, तुमको वापस करेंगे। चाहे कितना तू कर लो जुगाड़ बाबा जी। हेलो, ये जुगाड़ा यार, जो मिल्कीपुर के सीट भाजपा जीत गई। बा। जुगाड़ जीती है। जुगाड़। आज आपके जुगाड़ न लागे पावे। 27 में अगर जुगाड़ लाग, गाना गवावत है सब ही ने। खाली अकेले हाथ ना उठाओ, हम जानित है। अकेले हाथ उठाने से कुछ काम नहीं बनेगा। आप पीडीए को लेकर के चलिए। पीडीए का मतलब हुआ, पीडीए का मतलब जानते हैं? पिछड़ा, दलित, अल्पसंख्यक, सबका जोड़ा। वाह। तब सक्सेस हो बउआ। पहले कहना है, चाहे कितना तू कर लो जुगाड़ बाबा जी, चाहे कितना तू कर लो जुगाड़ बाबा जी, तुमको वापस करेंगे रे सार बाबा जी, तुमको वापस करेंगे बाबा जी, तुमको वापस करेंगे सार बाबा जी, तुमको वापस करेंगे। यही सरकार ऐलान की थी, आपकी भाजपा सरकार ऐलान की थी कि सबके आय दुइ गुना होइ गई, अब फसल चार गुना होइ गई। इतना साल कछुआ छोड़ दिए कि कुछ न बचे पाई। आय दोगुना करने को ऐलान किए थे सरकारी। आय दोगुना करने को ऐलान किए थे सरकारी। और चल डारे सब फसलों को पाले समीक्षा अधिकारी। चल डारे सब फसलों को पाले समीक्षा अधिकारी। चल डारे सब फसलों को पाले समीक्षा अधिकारी। और हमारे गुड्डू यादव कमली प्रिया के धरती से 50 रुपए का पुरस्कार हो गया उसके बाद। हाँ भैया। लेकिन सबसे कठिन बात, प्रधान जी, आप भी देखते हैं, कितने लोगों का तोड़ दिए हार बाबा जी। हार के कमर भाटी, हाँ, खत्म कर दे। अरे, सॉरी, ए मुन्ना, ए, तुला बरोबर खुदला की धरती से 20 रुपए सम्मान है। साल मा 10-20 एक्सीडेंट ऐसे मिलत होए कि साँड़े बछवा से लेके मर गए। वाह। हेलो, अब साँड़ो साहेब प्रसाद मौर्य, इटावा की धरती से 20 रुपए सम्मान है। साँड़ो बछवा होशियार है। हाँ। हमार तोहार खेती खइहैं, लेकिन शाम के बैठे हैं अपने बाप के बपौती में, जो सरकारी सड़क के करीब है। और का? घेर के सरकारी सड़क पे बैठी है, गाड़ी लेके जात हो और वही गाड़ी का हारन बजाए, उठ के भागे, आज भैंस तू आई, वही उल्ट गए। काम खत्म होत रहे बा। कहूँ शर्मा चोट लाग के खत्म। यही कहना बा। कितने लोगों का तोड़ दिए हार बाबा जी, कितने लोगों का तोड़ दिए हार बाबा जी, तुमको वापस करेंगे रे सार बाबा जी, तुमको वापस करेंगे रे सार बाबा जी, तुमको वापस करेंगे। खाद की बोरी 45 में। सरकार के राजनीति देखा। आप लोग भाजपा सपा करते हो, हाँ, लेकिन सरकारी राजनीति देखा, महंगाई इतना बढ़ाए दे हैं। वाह। हेलो, हेलो, हेलो। ये डॉक्टर लक्ष्मी यादव, अलीपुर खजरी की धरती से 20 रुपये सम्मान है। महंगाई इतना बढ़ा दे। देखिए, सरकार में जनता में इतना फर्क है। हमरे तोहरे खुनवा चूसत है चारों तरफ से। वाह, अब कैसे चूसत है? कैसे? ए भैया, हेलो। हेलो, हेलो। बंटी यादव, काली चरण भुरारा, ये 50 रुपये सम्मान, भारतीय मिश्रा जी। Hello, hello. दादा कहा थे, साल पछुआ जो है। फूलचंद यादव, खड़वा की धरती से 50 रुपये सम्मान है। बहुत अच्छा प्रश्न किया दादा, बहुत बढ़िया प्रश्न किया। ये समाजवादी के विपरीत है। मेरी बात सुनिए, साँड़ बछवा छोड़े हैं, आप लोग एक बात मेरी ध्यान दीजिएगा, दादा का तो साल भैया बिरहवा चलत बा, रोके है बिरहवा। खाली एक मिनट, खाली एक मिनट सुन। दादा प्रश्न उठा गए हैं, साँड़ बछवा हमहीं तो छोड़े हैं। अच्छा ई बतावा, जे चटपट मर जात ऊ ठीक है कि जे सड़ के, घुल के, तड़प के मरे ऊ ठीक है? बताइए आप लोग। अगर घर के पुरनिया 6 महीना खटिया पड़ा रह जाए तो तू ही निराश जाबा कि हे भगवान इनका बलाओ, और जेका भाला बरछी से मार देबो तो ऊ कहाँ जाए? सड़ सड़ के, गल गल के मरे, तुम्हें बद्दुआ देगा। और जे कट जात बा तुरंत दूसर जन्म पा जात बा। वाह! अरे दादा, कहाँ भटक रहे हो भैया? आज समाजवादी पार्टी गाना खत्म, आप लोग बिरहा सुनिए। भैया हमारे फरमाइश के बिरहा गाइए, बिरहा उठ चुका है। हेलो, हाँ सर, समाजवादी गाना दादा सुना, उनका इतराज है, भैया का इतराज है, बिरहा गावा। मेरी बात सुनिए, अरे यार मेरी बात सुनिए, ये राजनीतिक मंच नहीं है। ये हमारे कमली पूर्वज पावन भविष्य। हाँ भैया, ये देखा है, जितना जने इतराज करते हैं, जान ला कि पक्का विरोधी हैं ये समाजवादी के। जितना जने विरोधी हैं, वो पक्का समाजवादी से विरोधी हैं। ये अपनी समाज है। हाँ भैया, महंगी बढ़ती जाए महंगाई बाद में, लेकिन आप लोग बिरहा सुनिए। बहुत बहुत धन्यवाद भैया। हेलो। बाबूजी, उधर हिरना को देख के गोली चला दिया। वाह! तो हिरना धराशायी हो जात बा। कैसे? तब आके का होत बा मास्टर? अरे माली लाग गुहार लगावे, अरे उदल तब लागे लपियावे, ऊपरा चढ़ के तीर डारे, तो मेरी आना, ऊपरा चढ़ के तीर डारे। ए मास्टर, तो माली बगीचा के बहार लगइते देरी, जितना रखवार रहे तो उधर एक एक रखवार के बगीचा में चढ़ के लपिया देता है। ए भैया, तो जौन माली रहा है, राजमहल को जा रहा है और माही मामा से बतावे जात बा, मगर बतावे कैसे बा? अरे माली गिरत परत चिल्लाता, अरे राजमहल को जाता, माहिर मामा से बतलाता है खबरिया ना, माहिर मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिर मामा से बतलाता है खबरिया ना, माहिर मामा से बतलाता है। हरिराम चौरसिया, गोड़वा की धरती से 10 रुपए सम्मान। और मालिक कह रहा है कि राजू, महोबा से उदल आए हैं अपने हिरना को मार के और पनिहारिन को घड़ा फोड़ दिया। उदल पियासा भए तो पनिहारिन से पानी मांगे, पानी नहीं पियाए तो गगरी फोड़ डाले। तो गगरी अड़ाई के भाई। गगरी नहीं अड़ाएगी, पानी अड़ाएगा। अच्छा, हाँ, पानी अड़ाएगा। ए मास्टर, अरे महोबा से उदल हो आए, अरे आपन हिरना मार गिराए, पनिहारी के फोड़ डराए, अरे गगरिया ना, पनिहारी के फोड़ डराए। ओम प्रकाश दुबे, वाह। भौजी, बदल का परवा, ये 20 रुपए सम्मान। ए मास्टर, जितनी बतिया माहिल मामा को बितरा भाई सुनत ना। हाँ। तो इतना सुन के भाई बाबूजी एकदम लाल पीर हो जात है। ओहो! कहे नंदलाल, घबराओ नहीं, मैं तुम्हारे पास आ रहा हूँ। अरे बतिया सुन नाही करिया, अरे चढ़ गए घोड़ा पे जब काल, लेके गए कटारी धार, फुलवरिया ना लेके गए कटारी धार। मित्र ओम प्रकाश यादव फौजी, बदल दुबे पुरवा, 20 रुपए सम्मान। अरे लइके गए कटारी धार, फुलवरिया ना लइके गए कटारी धार। अरे भाई, उदल के ललना, अरे धर आज घमंड तुम्हारा, काहे हिरन हमारा मारा, अरे गोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। ए भैया, बगीचा में भाई पहुंचे, उदल से कहा थी, बतावा, हमारे हिरना काहे मार दिया? और पनिहारिन के तूने घड़ा क्यों फोड़ा? ए भैया, इतना सुनिन के बतिया उदल सुनत है, इनकी बुढ़िया सिलगड़ उठा दिया। तो बाबू जी क्या करते हैं? हे, अरे उदल सुनिए भई को बात। कस के मार दिया एक लात, गिर गा जमीन टूट गा दांत, ये कमरिया ना, गिर गा जमीन टूट गा दांत, ये कमरिया ना, गिर गा जमीन टूट गा दांत, कमरिया ना, गिर गा जमीन टूट गा दांत, कमरिया ना, गिर गा जमीन टूट गा दांत, ये कमरिया ना, गिर गा जमीन टूट गा दांत। इधर आशुतोष यादव मास्टर जी, दड़वा के निवासी, 20 रुपए सम्मान, आज नमस्कार बा। राम बहादुर विश्वकर्मा, इनेली की धरती से 10 रुपए सम्मान। वाह, पीछे चला जाओ, वाह, वाह। ए मास्टर, लेकिन देखा, उदल भाई वही बगीचा में बिल्कुल चल के लपिया देता है। हाँ। देख लिया। हाँ, हाँ। तो उनके दाहिना पैर टूट गया। वाह। उनके दाहिना पैर टूट गया बाबूजी। हेलो, यादव, हेलो। बोला। मनोज यादव निवासी कपुरवा, 50 सम्मान। ए मास्टर, और जौन बाकी बचा बा, वो का, वो दल का करते? कैसे? अरे घोड़े से गिर के सिर फूटा, अरे हाथ दाहिना टूटा, ओ दल योद्धावन का टूटा, काफी देरिया ना, ओ दल योद्धावन का टूटा। Hello, hello, hello. अरे, सतन यादव खोखरिया की धरती से 50 रुपये सम्मान है। हाँ। हाँ, नमस्कार का। ए मास्टर। हाँ। और इधर रघुनाथ भैया बड़ा गांव की धरती से 100 रुपये सम्मान है। हाँ, नमस्कार का। ए मास्टर, उदल भाई का बगीचा में चढ़ के लपिया दे। उनके दाहिना पैर, दाहिना हाथ तोड़ दिया बाबूजी। ओकरे बाद में काय कहते हैं, जानते हैं? अरे कल के आप ले अरे जाता अपने घर की वार, बिन घुघरे पे कुमार के सौरिया ना, बिन घुघरे पे कुमार के। अरे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यादव, कोहली की धरती से 100 रुपये सम्मान है, हार्दिक नमस्कार है। ये सूरज नीरज गाजियाबाद की माटी से तरफ से 50 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, ए मास्टर, लेकिन देखा बाबूजी, उनके आपन स्वीकार लिहे वहाँ से चल दिए, अपने महोबा नगर को जा रहे हैं। ए मास्टर, हर कंक आपन लिहे स्वीकार, अरे जाता अपने घर की वार, बिन घुघरे पे कुमार के सौरिया ना, बिन घुघरे पे कुमार के। इधर के माही मामा को मालूम हो रहा है कि हमरे बेटवा भाई कुमार के उधर चला गए, उनकी देखना सब लवन उधर खुदा। और माही मामा क्या करते हैं? अरे माही ले, राम भरत नेता भैया। हाँ, हाँ। नेता? हाँ, नौवे सुन लियो, नेता सुन लियो। हाँ। ओकरे बाद रुपया सुन लियो, 10 रुपये का पुरस्कार है। वाह। हेलो, राम मनोहर यादव गोरवा की धरती से 50 रुपये सम्मान है। अरे, कम से कम नेता नाव के लिहाज रखो मोर भैया। देखो, हजार में हो, देखो, ध्यान से रखो, हजार। ना, अरे, देख लियो, भैया। हजार ना है। क्या किया है? अरे, कम से कम नेता लगाओ तो कोई सम्मान रखो भैया। इस तरह बेइज्जती ना करे चाहिए भैया। ऐसे लुटा दे है तो नेता भय भय। अब नाटक नेता नहीं बना है भैया। हाँ, खैर सही कहा था। हाँ। जनते खनवा चूस के नेता बना था। बहुत बढ़िया बा भैया, बने रहा। ए, अरे माहिल मामा जय सुनताए। अरे वो दल ये तो पाप मचाए, उनको क्रोध गगन मचाए, वही गोरिया ना, उनको क्रोध गगन मचाए। हेलो। संदीप यादव लाइन मैन। हाँ, जो सब बड़े वाले भाई हैं। ये सब बड़े ओहदा वाले हैं। और का? अब देता है 10 रुपया। हाँ? हाँ। वो कटिया कनेक्शन फंसा है। अरे, अनिका भैया, भैया, केरला की धरती से ये 100 रुपये सम्मान है। ए भैया, ये कटिया कनेक्शन वाली खाली एक लाइन बात सुन ले भैया। तो कृपा के है ना, एक लाइन कहना बा भैया हमरे। कैसे? कैसे? वाह, वाह। ए भैया, ये जो लाइन मैन अभी अपने ऊपर बात न लिहा, बात तो हाँ ना दूसरे का है। हाँ, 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 नहीं तो बात जात गैया बा। कौनो दुल्हनी के दुल्हा बिजली के काम कर रहा है, नहीं जाए। अच्छा, अच्छा। कटिया कनेक्शन रात में जोड़त रहा। हाँ, हाँ। दुल्हनिया समझाई। हाँ। प्राइवेट नौकरी है। हाँ, हाँ। का कहे? अरे करा बिजुली के काम, अरे पावा तनिको ना आराम। प्राइवेट नौकरी करे वाले के रात बिरात फोन आ जाए, भैया, हैं? 100 रुपया देबे, कनेक्शन करे थे। अच्छा, अच्छा। सही, मोटरसाइकिल स्टार्ट के पहुंच गए। ये काम हुआ था प्राइवेट वाले का। एसी नहीं चलती है। ए, अरे करा बिजुली के काम, अरे पावा तनिको ना आराम। Hello, hello, hello. संविधान कारक यानी 51 रुपये सम्मान है। हे मास्टर। अरे करा बिजुली के काम, पावा तनिको ना आराम। अरे कहियो मारी देई तोहके करंट, पिया जइबा सुरंत पिया ना। कब हुआ फीडर से चालू कर दिए, कोनो पता नहीं, बस जतने में सुलझ गए। रामचंद्र यादव ड्राइवर। अच्छा, 13 हो गए। हाँ भैया। ए, चाहे बिजली आवे जाए, चाहे कुछ ना बुझाए, चाहे पंखा से, चाहे बिजली आवे जाए, चाहे कुछ ना बुझाए। दास गिरदाव लंट पिया देवा, लंट पिया ना। समझा के देवा, लंट पिया देवा, लंट पिया। समझा के देवा, लंट पिया देवा, लंट पिया। रामचंद्र ड्राइवर है भैया, अब फरमाइश ना किया, बिरहा पूर्ण हो जाती है। एक लाइन बोल दे, तो बाद बिरहा चलेगा। ये ड्राइवरी वाला बा भैया, एक गांव से सात जनी ससुरे गए। सब एक घरे? एक घरे नहीं, सब तोहरे घर गए। या मोर भैया जो बियरगंज बंद होइ गवा, नहीं तो प्याज दी तुमने कौन छोड़ है? वो काम ही नहीं करत। तीसरे रोज लौट लौट आवत है सातों जनी। लौट लौट? लोट लोट नहीं, लौट लौट। वाह। तो पहले कुआं पे पानी भरा जात रहा तो सातों जनी इकट्ठा हो गई। वाह। वे कहिन, "हे दीदी, तोहरे का करत है?" कई जनी कहिन, "हे दीदी, तोहरे का करत है?" वही मा से एक जनी बोली, "दीदी जानो, हमरे हैया काटा नाचत है।" बात तो जो है, अच्छा। बहुत सही कहे, जानकारी वाली। और का? तो कहे का, अरे ससुर से सात जनी क लवटानी, अरे ससुर से सात जनी क लवटानी, आ सुनावे सखिया अपन आपन कहानी। अरे पहली कहे मोरा पियवा ड्राइवर, अरे भैया बिना ड्राइवर में से बहुत ड्राइवर है। और जितना ड्राइवर हियाँ पे हो जाए, सब ही समझ जाए अपने लिए। वाह। खाली वो नहीं कहना चाहते, प्रधानो जी भैया गाड़ी चलावत है। सही बात है। अरे पहली कहे मोरा पियवा ड्राइवर। मेरा अशोक कुमार यादव बड़ी लोग पार्टी से ये 50 रुपए का सम्मान। पहली कहे मोरा पियवा ड्राइवर, और रही रही के बलमा दबाए एक्सीलेटर। चला जात रहे, महीना घर ही नहीं होते। अरे माटी में मिलाए मोर अल्हड़ जवानी, सुनावे सखिया अपन आपन कहानी। सुनावे सखिया अपन आपन कहानी, सुनावे सखिया अपन आपन कहानी, सुनावे सखिया। हेलो, अरविंद कोटेदार, कसौली वाली, 10 रुपए सम्मान। ए मास्टर, यही में जनी कहत में हम का कहत है वो? कि हमरे कौन गाड़ी चलावत है? का हो? ए, हाँ, हाँ। रेलगाड़िया चलावे लागल मुआ। हाँ, रेलगाड़िया चलावे लागल मुआ, देखेला नहीं लाल। चलावे लागल मुआ, देखेला नहीं लाल। हेलो। ए भैया, 10 रुपया, ओकरे पहले 250 रुपया दे चुके हैं गुड्डू भैया। एक लाइन तो खाली। का कही बतिया हो, आज बिरतिया, का कही बतिया हो, बिरतिया, का कही बतिया हो, आज बिरतिया। हरन दबावेला बलमुआ, हरन दबावेला बलमुआ, देखेला नहीं लाल झंडी। हरन दबावेला बलमुआ, देखेला नहीं लाल झंडी। हरन दबावेला बलमुआ, देखेला नहीं लाल झंडी। गड़िया चलावेला बलमुआ, गड़िया चलावेला बलमुआ, देखेला नहीं लाल झंडी। अरे बढ़ती जाए महंगैया, मैं का करूं? बढ़ती जाए महंगैया, मैं का बढ़ते जाए महंगैया मैं का करूं, बढ़ती जाए महंगैया मैं का करूं, बढ़ती जाए महंगैया मैं का करूं, बढ़ती जाए महंगैया मैं का करूं। आप ये बिरहा सुनी खाली 15 मिनट से बदले। कइवन बहै पुरवैया का करूं, कइवन बहै पुरवैया का करूं, कइवन बहै पुरवैया का करूं, मैं का करूं, मैं का करूं, कइवन बहै पुरवैया का करूं, कइवन बहै पुरवैया। राम चरण यादव, गुरुआ, 50 रुपया। इधर आशीष यादव गुरुआ, 50 रुपये सम्मान। अरे, हरिलाल चौरसिया, ये गुरुआ की धरती से 10 रुपये सम्मान बा। अरे मास्टर, अब आप लोग बिरहा सुनिए, लेकिन कहना बा मास्टर। ए भैया, माहिल मामा जब सुन पाए, लूदल यस उत्पात मचाए, वन के क्रोध बदन मचाए। हरि हरिया। हरे आपन भेरी लेवे सजा के, हर नगर महोबा पहुँचे जाके, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। विभू चंद्र यादव, वैष्णो नगर गुरुआ, 10 रुपये सम्मान है। ए मास्टर, अरे लिखते राम धीरज बैठा, अरे मारे बहुत सुना लड़ाई, माहिल ऊदल का बिरवाई, कई के गरिया ना, माहिल ऊदल का बिरवाई, कई के गरिया ना, माहिल ऊदल का बिरवाई, कई के गरिया ना, माहिल ऊदल का बिरवाई। ए भैया, माहिल मामा महोबा पहुंच चुके हैं। और जो माहिल मामा महोबा पहुंचते हैं तो ऊदल को ललकार के कह रहे हैं, अरे ऊदल, ये बतावा तो कहिया से वीर गिनावे लागा और कहिया से तू अपना के बहादुर बनत रहा? अगर वीर गिनाते हो ऊदल, तो मेरे बात ध्यान से सुनो। अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई मारब ना। अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई मारब ना। बदला अपने बाप के चुकाई जाई मारब ना। अरे ऊदल, अगर तुम वीर गिनाते हो, बड़े बहादुर बनते हो, अपने बाप के बदला जाए के मारो हमार, और कन्या और जन्म से चुकाए जाएंगे। विष्णु फरीदाबाद का फिर समाज है। लेकिन कहना क्या मास्टर हो? हर वीर कहाते हो दिखलाए, हर पल अपनी तलवारिया से। ओ मेरा बाप कई गाँव जाए के, हर मारो हमारिया से। हर असल पूत केवला के कब, हर कहलाई जाई मारौना। ओ असल पूत केवला के कब, हर कहलाई जाई मारौना। हर कतनी ताकत पाई जाए, आई जाई मारौना। हर पली करिंदा बाज चाहे, कितना करी मरनिया हो। धरती के ऊपर जगमग हो रही धरनिया हो। अरे जब देखबा तो धोती जाए, अरे भिलाई जाई मड़ई मा। अरे जब देखबा तो धोती जाए, अरे भिलाई जाई मड़ई मा। ऐसे देखबा तो देखबा पहराई जाई मड़ई मा। तो वीर कहिया से गिनावे लगा? ए मास्टर, हाँ। अगर तुम अपना को वीर गिनाते हो, तो जाए के मारो बहिना के बात के बदला करिया और चंदे से चुकाए जा। कहिया से बहादुर गिनावे लगा? तो कल परसों से। अच्छा, ये कल परसों से बहादुर गिनावे लगी। अरे वाह! अच्छा, रे मास्टर, कहना था, बड़े बड़े बलवान बन गए, अरे उसके आगे भी नहीं हो। और सात बार उसने चढ़कर लिया है। अरे लइका महोबा से सामान, अरे उठाई जाई मड़ई मा। लइका महोबा से सामान, अरे उठाई जाई मड़ई मा। अरे कोषागार में दिया भराई जाई मड़ई मा। इधर प्रदीप मौर्य, तारा कॉलोनी, 20 रुपए सम्मान। इधर राधेराम गाजियाबाद, 50 रुपए सम्मान। उधर रौनक गाजियाबाद, भैया तरफ से 50 रुपए सम्मान, मुझको प्रणाम बा। इधर रामपाल गुरुआ, 50 रुपए सम्मान। ए मास्टर, अरे तुम्हारा महोबा जो था ना, वो सात बार लूटा गया था। करिया और चंदे ने तुम्हारा महोबा सात बार लुटवाया था और सात ही बार दिल्ली को लूटा था। अगर तोहरे बाजी में दम है उदय, तो जाई के मारो घर से अपन सामान उठाए लावा। तोरे महोबा से का का सामान ले के बा? अरे पपिहा घोड़ा गज गज साबर, लाखा रही बटुरिया। हर नौलखा लैला, पहिरत रही तोरी महाकैया। अरे बाप ने तेरे पेलुआ, अरे बाप ने तेरे पेलुआ, अरे करवाई जाई मड़ई मा। अरे बाप ने तेरे पेलुआ, अरे करवाई जाई मड़ई मा। ओ मोर कान पर मरिया करवाई जाई मड़ई मा। तुम्हारे महोबा से एक पपिहा नाम का घोड़ा था, जेपे तोरे आल्हा भैया ने चुप रहे। और गजपति सागर नाम के हाथी रहे। ये हाथा का है? बड़ा का हुए ना? अरे बेहुदा, हाथी हाथा नहीं होते। हाथी छोट, हाथा बड़ा हो। अरे, हाथी को नर ही माना गया है। अच्छा, अच्छा। मादा हथनी बोलत है। अच्छा, हाथी हथनी। हाँ। अरे हाथी हाथा। कहाँ पढ़े हो? बाबा बाणी भैया। बाबा बाणी पढ़ के आओ। हे मास्टर, हाँ, हाँ। और तुम्हारे महोबा से लाखा नाम के पतुरिया रही। हाँ, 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 सही रही। तो देख रहे? ज्यादा बनाओ तो। हाँ, हाँ, रही। अच्छा, इसका मतलब यही जात है लगता है। हाँ, हाँ, लाखा पासुर, पठवा पाए। हाँ, लागत है। फिर वही बाकी वो वही चले। लाखा नाम के पतुरिया रही बाबूजी, कि मुजरा सुनाए तो सबके मन बहलावे। हाँ, हाँ, हाँ। वो कुछ है नहीं। हाँ, हाँ। और तोरे बाप के मुड़वा काट के बरगद में टंगवाए रहे। हाँ, हाँ। और बाकी समैया कोल्हू में पेरवाए रहे। हेलो। हाँ, कहो। मोतीलाल यादव, अलीपुर खजरी। खजरी की माटी से। हृदइया में नौलखा हार पहिरे के रहे। वही कुछ आए ले जा। हृदइया में? हाँ, बड़ा बहादुर है, तो ले आवा जाओ। अरे, ये पैसा नहीं ला पाओ का? जो बहादुर रहे, वो चला गए। ये जंगल में खाली हिरना मारे से और पनिहाइन के गगरी मारे से दूध गिनावत है। सुन, या तो गोड़वा के माटी से 10 रुपए के सामान। ए मास्टर, अगर तुम्हारे बाजू में दम है उधर, अपने बाप के बदला मारे बहमा करिया और चंदे से ले ला। लेकिन कहना बा, तो सही सही उदल हमने तुमको सब हाल बताया। बदला लिया बाप कहीं अपने, अरे चाहे मारे ना, अरे हिम्मत बाइक लेगा तुम, अरे कबाई चाहे मारे ना, राम धीरज ने लिखा समझ आए, भाई चाहे मारे ना। अरे लिखा सबर मेरे भाई नहीं बताए सारे भाई, लिखा सबर मेरे भाई नहीं बताए सारे भाई। माहिल के भंडा सुन के रुक याद बदलना। और बदला लिया जरूरी उधर कठिन करनिया। और किला तोड़ के कई मारो कई नाही बंधे। और किला तोड़ के कई मारो कई नाही बंधे। और दरिया जम्बू कैसे काटल मारो रहती। और दरिया जम्बू कैसे काटल मारो रहती। और इतना कह के मिल जाते अंदर कह जा। राम धुरन कह अपनी माता जगला से बेला पानी। राजान के कारी बाटे आसे। हेलो, रामनाथ यादव गुरुवा की धरती से ये 50 रुपये सम्मान है। अरे तिरला के चरण सुनावा, तिरला के चरण सुनाता, नैनों से आंसू बरसाता, या गरी के दुश्मन पे आया। माता सही बात सब झूठाई में। ए भैया, ये माहिल मामा के बतिया सुन के उदल एकदम लाल पेड़ हो गई। ए भैया, और उदल अपनी माता से कहते हैं, माई बतावा, हाँ, हाँ, कि जौन मामा बतिया बतावत है सही बा कि झूठ बा? अरे साथे साथ बताई महतारी, लेकिन अपनी माता बेला से उदल कैसे पूछती है? कैसे? ए भैया, लेकिन कहना बा। कैसे? अरे कहता है उदल मस्ताना, माता सच्ची बात बताना, हमसे तनिको है छुपाना। ताना माहिल के माता जी सही बात। और ताना माहिल के हमसे ना सही जाता महतारी हो, ताना माहिल के हमसे ना सही जाता महतारी हो। और नगर में बारिश में लूटा के ऐसा बलशाली हो, मार नौलखा कट कर साबत लाखा पाकर प्यारी हो। मेरे पिता का कत्ल किया है देश अत्याचारी हो। कहाँ हो भैया? अच्छा। अच्छा, हाँ। ये भैया हमारे जगजीवन भैया अगरबा के धरती से 51 रुपये का सम्मान है, भैया का पुरस्कार है। रघुनाथ भैया सरैया के पावन धरती से 51 रुपये का सम्मान है। ये भैया 5 मिनट का डांस दिखा है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आ जाओ, आ जाओ। हाँ, हाँ, जल्दी आओ। जल्दी आओ, नहीं तो व्यवस्था हो जाएगी। अरे हमारे जीवन के तरफ से 51 रुपये सम्मान, घर मालिक में से 100 रुपये सम्मान है। पंडित जगन्नाथ स्वामी की। नमस्कार दोस्तों, फिर मिलेंगे अगले लाइव पर।